हाली हाली छील लेता जाओ, दुलहिन उतारे बच्चा लेखा। आ जिज्जी बीजे बलउआ दीहैं तब चला जाई, नाहीं तो कौनो नाई है। अत तो औरो दखिनहिया कौने दिमाग से बोलत ही रे? कौने दिमाग से बोलित है जिज्जी? तू नाई जनतिउ गुल्ली के माई क हाल? हाँ हो जिज्जी, सही कहत ही दखिनहिया। अगर बीजे बलउआ दीहैं तब चले क, भले तोहरे बहिन का बियाह उनके बेटवा से होइगा है तब का। सही बात है जिज्जी, जानत हिउ, वहाँ गवा गए तोहरे नैहरे तो तोहरे बहिन का बियाह रहा, तब जायज रहा गवा गए। अब बीजे बलउआ जब दीहैं तब्बे जावा जाई, नाई कि मुड़ उटियरे जब्बे चल देउ तब्बे। अब एक हिसाब से जानो तहार नात बात होइ गई है गउँवे मा। जब अपने सग्गा बहिन के बियाह गुल्ली के माई के बेटवा से कराई दिहु, तो अब जब पूछें तब चलो, ना पूछें तो ना जाओ। अरे हम तो ऐसे जानित है कि बच जातिन ही गुल्लिया का महतरिया, लेकिन तो का करी, नाई कहूँ बियाहवा मिलत रहा है। अम्मा हमरे परेशान रही, तो हम कहन चलो कुछ हुए, भले अपना लड़का ही बच जातिन ही, लड़िकवा तो नीक है। बहिनी वह गुल्ली का मुँह देखि के गुल्ली पहिया कराई दिहन, का करी। आ जिज्जी गुल्ली नीक है, चलो ठीक है। अब एतनो नीको ना जानो कि महतारी से ऊपर होई के गुल्लिया रही। अरे बड़ा संकारी है गुल्लिया। हले दादा, हमहूँ बैठी गयन। जिज्जी, अरे बोटा अस देखतिउ नाई, कुंदा अस बिटिया वही दोनों। ए ललका जिज्जी बैठी गई, हमहूँ बैठी गयन। अरे तो कुंदा अस उनके दोनों बिटिया वही तो कौन कही हमार बहिनिया बड़ी दूबरी बा। वो तो कुंदा अस गय उनके घरम। अरे हमारे जिज्जी, अरे जैसे गुल्लिया क माई ही, वैसे बच जातिन दोनों बिटिया वही हो। अरे जैसे कांकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया जिज्जी। अब बहिनी तोन्हरे तो अब बहुत डरवावत हिउ। अब जब बियाह गवन होइगा हमरे खिलैया के, तो अब डरवाए कौन फायदा रे? काहे इतना तोरे डरवाए डारत हो हमें? आ जिज्जी, तै तू आम कह दिहु तब बतायो, पहले बताए रहिउ हमरे लोग का। पहले बताए होती तो इतना जरूर कहित कि महा बज्जातिन के यहाँ करावत हो अपने बहिन का बियाह। मने जिज्जी, वह बड़ियरी पर कौआ नाय बोले देती। देखो कौन दशा होई तोरे खिल्लो का, इतनी सुतार ही। तनिक कह जिज्जी नाय बताए रहे, नहीं तो राम और राम नाय होए दीत। आ चुप रहु रे, इतना सोझो नाय ही हमरे खिल्लैया जितना तोरे जानत हिउ। नोन नोन से नाय गलत, जैसे उनके लोग है तैसे उहो ही। जस पशु तस बन्हना। आ जिज्जी देखियो, चाहे यही गाँव में अपने बहिन का बियाह कराए हुआ गुआ होई के, और लड़ाई झगड़ा जब्बे कुछ होई तब्बे तू बोलाई जाबू, चाहे देख लिहो। और का? अरे यहो नाई कि दादा सोझ मनई हुआ तो चलो निबहि जाई। जौन मेरे दादा उता पाती ही वह कि बयारी झगड़ा करे ली जिज्जी। और तोरे बहिन का गति ना कर डारी तो कहो का? बहिनी, तब तो झिनकुआ के बप्पा दादा जुरतिन हम्मा मार डरिहैं हो। कि तो दादा वनसे कह देबा हम नाई अगुआ सगुआ रहन। हमरे अम्मा जीव काट की है कि कराओ, लड़िकवा बड़ा सुतार है। ओ, पूरे गउँवा मा गूँजत है कि बड़की जिज्जी के बहिन खिल्लैया से गुल्ली के बियाह बा, तो बड़े जने नाई जानिन का कि के अगुआ रहा, के कराइस। तार अम्मा यहाँ जानत रही कि के है, के नाई है, तू ही बताई तब्बे जानी। बड़े जने इतना बौराव नाई है। अब बौरहिया हम कहाँ कहित है कि हमार अम्मा यहाँ का हाल जानत ही। केहू का महतारी बिटिया के घर का हाल जनिहै। लेकिन तो कह दिया भाई कि दूरे दूरे से हर हर से सुने रही अम्मा हमरे कि सुतार बियाह दुइ चार ठो है वह गउँवा मा। तो अपन यह लड़िकवा पसंद आया तो अम्मा हमरे कहीं बहिनी यह बियाहवा करायो। हम अगुआ अगुआ नाई रहन। हे भौजी लोग, अरे चलो बाऊ, हे। कहाँ बहिनी? ई अबहिन तक कुली है इतना गन्ना छिलियो, संथात रहू लागत है। हाँ बहिनी, ऐसा बात का बात होए लाग तो बतुआए लागा गए। अब छिल लिया जात कवन, दू दू बोझ मिलकर छिलक रहा कौनो ढेर। आओ चलो, आए रही गुल्ली के माई, कहा थी दुलहिन उतारे क है। आए रही? घर आए रही? खुदे गुल्ली के माई आए रही? हाँ, आए रही, कहीं कहाँ ही, सब जनी कह दो चलो दुलहिन उतार लिया। हे जिज्जी, तब चलो जब आए रही घर तक। आओ चली रिया, चल कुल मिली। अरे भौजी जानत ही, हरिया मुहा करो। हाँ, का हो? अरे वह जौन ई रिक्शवा नाई मिला रहा, बसिया खवैयावा, बुलेटवा के जगहिया पर ई रिक्शवा दइ दीन है, वही से आही। आय रे दादा, मने बताओ, यस गुल्लिया कारे सनाइल हमरे बहिन का आय, वही रिक्शवा से लिहे चला आय रे, बताओ ले हाल। हमरे लोग बासी खवाए के चली आवा गे, देखा नाई गे, नाई तो ही उनका कपार फोड़ दे, जौन मुस्कियात रहा था हरदम। अरे हमार भौजी करवा अरवा बान्हा रहा, वका कहि दीन नी कि हेलो 500 रुपया लइ लो, अब तू जाओ, और हम यही से लइ जाबे न, यह दिन तो अब यही से इनका बिटिया जाई। अब बताओ बेचारी ई रिक्शा से आही। आओ चली हो जेठानी, वही पर से चढ़ के पीछे से दुलहिन देखा जाए, हुमुक दिया जाए, कस के टूट टाट जाए। हाँ, मने बताओ ले हाल, ई रिक्शा से लइका चलाइन दुलहिन। अरे दलिद्दरऊ आग मूतत हरिया, अब होई गे बियाहवा ना। अरे हमार भौजी गुल्ली का अम्मा जौन मुँहा ऐसे बनाए रही, भवैया सिकोड़े रही। हाँ, उन्हें करोड़पति बनाए देता हमार महतारी बाप, सिकोड़े नाहीं रहती। अच्छा चलो हाली, अब रहाई दियो, बाद में आओ तब छिले। चलो उतरवाई दो दादा, नाहीं तो जानत हू हम फुलाइ लिहैं, फिर कब्बो पुछबो नहीं करिहैं तोरे लोग का। आओ चली रे, जोहलिंग निभई निबाहब, का करे का। अजा जिज्जी, एक्का काम करा के अपने बहिन का अपने जीव का तू नरक कइलू। निबाहो चाहे जौन मन करे, जिंदगी भर अपने दिमाग से अब चलक परी तुहैं। हाँ, बचाइन बचाइन चलक परी, तब्बो बाझा करी, चाहे देखियो। अजा दादा का करी, हाँ, नरक तो अपने जीव का कइल है ना। अच्छा चल। चलित तो है दतुला बहिनी, एक्को गहना पहिले हमरे लोग कढ़ा वढ़ा के नाई उतारे उतारे जाबे दुलहिन। वह हमहू जात रहन का, पहिले वनही माई धिया क सबका गावे दिहो, कवन जरूरी है? बताओ, अब कौनो नीको गाना गाओ तो बेकार लागी, बेकार तो मने बेकारे लागी, ऐसे नीका गावे अपना। आ जिज्जी, इतना जनाए मानो ना हुए हो, हाँ, कि मने मुँह फुलाए हो तू वनही घात। जिज्जी, हमार बात सुनो, हम तो कहित है ना कि जहाँ गावक मौका मिली तहाँ गायु देखाए, एकदम से का करे जनाए मान हो, सही कहत ही दखिनहा। चलो दादा, अब वहाँ का माहौल देख के कई मिली जैसे करे खाए, चलो। ये अम्मा, ई का करे ढकिया मौनी धरे हो गोड़वा तरा? यही पर से चल के जाए खा का? अरे बहरा गिर न परे दुल्हनिया। काहे बहरा गिर परिहैं? तू आगे आगे जाओ, डलरा मा गोड़ धरत पीछे पीछे वाए। दुल्हनिया घोंघटे तरसे दुनिया के मनइन का देख लेती है, दुनिया के मनई वन्हे नाय देखा पौता। ये मोरे मैया, देखियो हो जेठान, एक बात का सौ बात बोली। औ क्या सच्चा कवायस दोनों बिटिया वे धम धूसड़िया से देखो तनी दादा। ई तो कहो जिज्जी के बहिनियो ऐसे ही नाय तो मने बेचारी के नरक रहत। पर छुरिया अम्मा हाली, रात भर जागा है वैसे। भैया, मने ई बताओ तू काहे कारे से नाय लायो भाभी का? ई रिक्शा से केकर दुल्हन उतरी ही गाँव में जौन ई रिक्शा लेके आयो हो भैया? अरे बुलेट का करार कई गए रहा तो बुलेट के जगही पे अनके बाप यह ई रिक्शा हमें दई दीन, कहिन जिंदगी भर चलायो बिटिया खाथम लाख पैसा दिहो। औ उहो लोन पर है, 1 लाख दिहे रहे और 50,000 का लोन कई दिया है, अब हम लोनो भरी। ओ देखो, ऐसे नीक बुलेटवा रहत तो इज्जत रहत तो तू करवा से लइके उतरा होते, दिहिन ई रिक्शवा तो दिहिन। हे भाई दुलहिन परछ लियो, खेते मा हमरे लोग गन्ना काट के छिलत रहन, हरियरा नाई है भैंसी कत्ती। छोड़ छोड़ आवा गा है कि चलो अच्छा दुलहिनिया परछवाए दी। खूब जानी था हमरे सब, सोचत हियो कि सुनावत ही। काहे से सग्गा बहिन हुआ तहार, और तहार बाप बुलेट के जगही पर दई दिहिन ई रिक्शा, तो सोचत हियो अभी कुल बात ना केहू मासा है। अरे हमार बहिनी बाद मा वरहन दई दिहो, आजी उसे वरहन शुरू होई गया। अब हमें तो सुनही के परी लागत है जिंदगी भर, सही कहत ही ललकी दखिनहिया। हे बाबू जिज्जी, हमरे लोग का नाव ना लियो। बिचमा मा का गोहूँ के साथे घुनो पीसत हो। हाँ, मने देखत हो गुल्ली भैया, हमरे लोग का फंसाई देत ही जिज्जी। अब काव लिहिन, काव दिहिन जिज्जी जाने, उनके माई दादा जाने, बीचम हमरे लोग का फंसावत ही। हम्मे तो लागत होई महाभारत। पर छुरिया अम्मा परछे को ना पैदरे चला जाई, वैसे तो ढकिया मौनी धरे है कि अब एक ढकिया मौनी उल्टे बस गिर परी साथे लइकवन ना। आ सम्हारी सम्हारी हलेव, काहे गिर परबो? चलो गाय का शुभ करी था। घूमत रहलिउ अल्ली गोल्ली, दुलहिन बनि क अइलिउ रे, पारा छिलियौ दुलहिना बड़ी चमकीली, पारा छिलियौ दुलहिना। पुरियाओ हो। ई का हो जिज्जी, तू आप बिचौम का घुसर गई हमरे लोग के लगा, वहीं रही होती हो। अरे चुप रहो रे दखिनहिया, वहाँ खड़ी रहन तीनों मिलिन के पीछा जान पर हार्ट अटैक हो जाई। अरे वहाँ पर से उतरी जाओ, उल्ल होई जाई, कवन जान हुआ था बैटरी चलत है, तीन जनी हुम के हु पिछवा। अरे हमारे जिज्जी एकदम से जहर का पेड़ कुल ही दादा। अरे बहिनी देखो अब दुल्हनिया कवन गत होई इनके घर मा। अरे अबही नवा है, अबही इतने जल्दी ना आई टूटी जाई। गाओ रे अम्मा, गाओ, गाओ, ई गाओ। चल लई चल अब, औ नाई तो बिना गाए लई चल। रुकी जा रे बाऊ, गनवे से तो कुपथ मिटाइब जो कह। अरे खात रहलिउ आसी बासी, यहाँ रकम रकम का नाश्ता पैबू रे, उतारी चलौ दुलहिनी, बड़ी है हठीली, परा छिलियौ दुलहिना। जात रहलिउ ऐदर पैदर, यहाँ ई रिक्शा से घुमबू रे, उतारी चलौ दुलहिना, बड़ी ही हठीली, परा छिलियौ दुलहिना। अरे दादा, कुछ सुतार गाओ। ई कवन गाना गावती हो दादा, सीधा दुल्हनिया के झौंसत हियो। यह मेर तो नाई के पाला पोसा है, जतना गावती हो बढ़ चढ़ के। काहे एतना चिटक गयू हो मोटका? तोहरे निकारल ई गाना हुए। गाए रहिउ परसलिया सड्या नाल के बियाहवा मा। यही चैनलवा मा बिडौआ डारा है। सड्या नाल के दुलहिन उतारत का अइसन गाना गाई कि दुल्हवा होई गे दकानी काओ। एक साल भई तुहा गाए, अब हम अपने बेटवा के बियाहे मा गाए के उतारी थे तो तुहार का पिरात है। अम्मा अइसन है, बहिनिया वनही खोसक गए, तो वनके ना पिराई तब का तोरे पिराई? हे भइया, अम्मा कोर से लागो, समझ्यो? संस्कार दिहे ही अम्मा, संस्कारे का गलत फायदा ना उठाओ। कमन संस्कार दिहे ही? उनका संस्कार खाली तोहरे दुई जनी सीखो, हम नाय उनका संस्कार सीखब। हाय रे बाप, अबहिन तक कुल अम्मा के एको बात नाई तू दोदत रहो भइया, अब आज एतना दोदत हौ। मेहरारू पौते बदल गयो, अबहीं चौखटा नाई ना घीवे। कुछ ना बोलो बच्चा लोग, अब हमार उल्टी गिनती शुरू होइ गए। बहुत ऐश करे रहन बिटियन के बल पे। तो कहाँ तुहें केउ निकारे पावत है अम्मा? तुहें कोनो कष्ट केउ दी तो कहो। आए भयू के भी गईबू? काहे तू गावे से रोकत हो? आई रोकी था अम्मा, गाय लो अच्छा। बड़ा बड़ा ड्रामा है इनके घरे को ललका भौजी। अरे हमार बहिनी, भरिया समाज मा काने के लगे आके ना बोलो दादा। वैसे महाभारत यहीं ठाना है तो घर में कौन दशा करिहैं, सही बात है। अरे ठुमुकी ठुमुकी दुलहिनी चलई राजा वरावा कई जनमल होई। हलबला हलबला दुलहा चलई, हरावा हवा कई जनमल होई। पुरिया उरिया ललकी दखिनहिया। क्यों नाई पुरिया ई गाना? हमार लड़िका हरवाह के जनमल हुए, खेते मा आज तक नाई गा है। हो, जाओ गुल्ली माई, मने ई गाना हो दादा, गनवा के ऊपरा काहे चिटिक गयू? तब तू काहे चिटिक गए रहू? हमहू तो गनवा गाए रहन। अम्मा, ई कौने जनम क दुश्मनी तोहरे दूनो जनी निभावत हियू? यही ठढ़ियाए का अम्मा हमरे मेहरारू क। बियहवा नाई भय रहा तो दूनो जनी बहुत निभात रहा, अउ आज काहे एतना मुँह फुलौवल होत है? यहाँ बवाल हुआ ही लागत है। ऐसन करो ना ललका भौजी, तू धरिया गिरावत जाओ और हे गुल्ली भैया, तू ढकियावा मा गोड़वा धरत जाओ, एक एक ढकिया नाघत जाओ, पीछे पीछे तोहरे दुल्हिन नाघत जाई, और ऐसे ऐसे घर मा चलो, पहुँच चलो। चल रे गुल्लिया चल, सही कहत ही, बवाल होई यहाँ। बहिनी, हम तो दादा जस पछितात है, तस ऊपर वाले जानत हैं। हमार भैया लोग, बहिनी लोग, कमेंट मा बताओ, नीक करेन वही गाँव बहिन का बियाह करा? अब का करें उनके सब? अनास भाई तू तो और का करें उनके सब? तनिक भर तसल्ली तो दिहे सब जने।